का रे दखिनहा, ई तोहरे दिमकवा में कहाँ से आइगा कि लाओ पीस लिया जाए? अरे हमार जिज्जी काव बताई, हम धोए के धरे रहन ना, कलुआ से कहन भैया जा पिसाए लाओ, उ दहिजर पुतवा दकाई कहाँ चला गए जिज्जी, पिसावरी नाई लेके गए, तो हमार बना मन कहिस कि लाओ हम फरा बनाई ढारी जिज्जी, तो हम कहन लाओ थोरे बाटा एक थरिया चाउर पीस लिया यही महिया। अउ जिज्जी तोहरे दुलहिन काव करत हैं? काव करत हैं, काव बहिनी, खाए बनाए अपन टर्र मारे परी हैं, सोवत हैं, दुपहरिया नेवारत हैं और काव करिहैं। आई भवनिया परई जाए हमारे जिज्जी, हमरहू पयो का एक जमाना रहा, बड़े भिनौखई बूढ़ा उठी जाती रही जिज्जी हो, और जेठान उठी के बहारत टहरत रही, गोबर पानी करे, चौवा चांगा करे, और बूढ़ा हमरे का करे, बहिरे जाए, बहिरे भीतर से आवे, और लइका एक तसला धान बैठ जात रही, ढेकन छोड़ देती रही, दुई दाई उठावे तक हाफे बैठ गई। तो हमरे देवरानो जेठानो कही देखती हो, बूढ़ा कहिया, रामदेव काव कही, तो जेठानी कहे, "चलो अच्छा कूटा जाए।" जिज्जी कूटत, कूटत, कूटत भिनौखा होई जाए जिज्जी, तब वही लागे जाए कि हमरे चौका बर्तन करा जाए, नहाए धोए, तब खाना बनावा जाए। जानू? अरे बहिनी, आजकल का जुग जमाना है, बिटिया पतोह केतना करबो करो, तबो नट्टी पे पतोह चढ़ी रहत ही, जानू? और एक बात तहार बर्दाश्त नाई करिहैं, जौन टपाटप, टपाटप बोलिहैं, जवाब देहैं, जानू? कूटे पीसे तो बतिये छोड़ दियो, कुछ करे के बतिये छोड़ दियो। अरे वो चौरा नाई बीन पछोर के धरा चाहत ही, गेहुआ नाई पछोर के दिया चाहत ही, चक्की अब की गेहुआ सोचत ही बूढ़ा कई के दिए, खाली हम खाना बनावे क हमार ड्यूटी है। अरे जिज्जी, दूर जाओ, प्यासन मरो। कुछ घरे ही तो पतुओ खानो बनावती हैं दाए दबोटे, कुछ घरे तो बनौते नाई हैं हमारे जिज्जी, बूढ़ा बनावे खाना। या नंदी हुआ तो नंद लोग बनावे। चार दिन अगर पतुआ बनाई, उ बीमारी पकड़ लिहिस कि हैजवा ऐसे टंगिया पकड़त ही, घर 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 घिर्रावत लिहे चली जाती। इतना नखड़ा, इतना नखड़ा कूट कूट के भरा है कि अब काव कही। अरे बहिनी, है छपटियावन के पतोहिया के, छपटियावन के पतोहिया के देखत बाटियो, खाना बनावत ही। नंदी है, नंदी की तो बनावे बेचारी, और या तो बूढ़ा दोनों टाइम चूल्हा फूके, उन्हों बुढ़ापा सुफले है जान लियो। और छपटियावन का बेटउआ, काव कही मोरी मैया, जरे जरा पाए है लिहे उड़तान रहत है। कहीं हमार मेहरारू खाना बनाई जाए, गर्मी में गर्मी लाग जाई, और मेहरारू के हमरे तबीयत खराब होइ जाई, जवन मियर बोलत है कि काव कही, अरे ओका तो ऐसा लगत ही नहीं रहा कि रे जवान है, तवन देखत ही अब। हो लियो जिज्जी, त तुहू नाई कुल जानी पायू। छपटियावन के पतोहिया बाजत ही, ठीक है, जवन टड़ाटड़, टड़ाटड़ बोलत है जिज्जी, कि तुसे काव कही। ई बताओ ना गावा, आ छपटियावन के दुलहिन काव कही है? फलाने सिखाई दिन, हमरे पतोहिया ढेकाने सिखाई दिन, मेहमाने सिखाई दिन। जरा जावन के घरे केहू जाता ही नाई है। तो आखिर बतिया के बताइस? या तो छपटियावन के लइका बताई। और जाहिर सी बात है, गाँव गढ़ी केहू नाई जात बतावे बतावे जिज्जी। जवन बात बतइहैं घर का, नंदी का, बूढ़ा का, बुढ़ऊ का, गाँव गढ़ी, टोला मोहल्ला के सब बात मर्द बतावत है। हाँ तब और का, सही कहत हो बहिनी, ई बात तो तू सही कहो। अरे अबहीं जल्दी हुआ, ठीक है, छपटियावन का पतुआ ही 7 या 7:30, 8 बजे सोए के उठी, ठीक है, तब उनके लैटरिन नहीं बना है। उठी, घूघूट काढ़ ली, डब्बा में पानी भर ली, अब चल दी हुआ 2 बीघा के लामे, ठीक है। अरे बहिनी, जे देखै जीजी, ऐसा थूकै, कहे आगी लागै जाए। हमार घर के पतुआ होती, हम तो आजै तलाक देवाई देत, निकलवाई देत घर से, हम तो ना राखी पाइत। अरे जीजी, एक बात और रहा, अबहीं हम सुने नहीं कि बड़े जने से झगड़ा कियो है। अरे ओने क्या हमरे झगड़ा काव कही बहिनी, उनके हमार झगड़ा अब वही कब्रिस्तान महिया, ठीक है, खत्म, भगवान हियाँ जब पहुँचा जाई। अरे एक दिन जो हम ना बोलब ना तो वो अपने हुमास देहैं कुछ ना कुछ, ठीक है। अरे निरहू भैया, ई का होइ गया यार, तू रोवत काहे हो? अरे सुखवा, ना पूछ सारे, हमार दुनिया पर से राम जाने भरोसा उठ गया, भरोसा उठ गया आज हमारे दुनिया पर से। अरे निरहू भैया, ऐसन का होइ गया बताओ ई? अरे भैया, कलिहाँ मिला गबोधरा, हम कहन भैया त कैसे इतना खुशहाल है? कहिस भैया हमार मेहरारू कहत रही चलो ताजमहल देखाई लाओ, पैसा वैसा रहा नाई, बस हम कहि दिहन तारीफ झूठे मेहरारू का, होइ गए खुश। हम कहन कौन तारीफ कइ दिहे? तो कहिस, हम कहन अरे ताजमहल से सुंदर तो तू ही हो, हमें तोहरे अंदर ताजमहल नजर आवत है। तो मेहरारू खुश होइ गए, गए अपन चाय पकौड़ी बनाई दिया किहिस। तो भैया इहे हम सुने रहेन, ये सुन के चलायन घरे। हाँ निरहू भैया, तारीफ किहे तो मेहरारू सही खुश होती, लेकिन तोहरे पास कैसे समस्या आई गए? तो भैया कलिया हमरे मोटकी कहिस कि चलो चिड़ियाघर में दरियाई घोड़ा देखाई लाओ, आए बाय जानो। तो हम कहन आए नाई बा, उ तो पहले से है, लेकिन अब हमरे पास पैसा वैसा तो रहा नहीं। तो हम सोचन लाओ वैसे हमहूँ तारीफ कइ दी, खुश होइ जइहैं, नाई जइहैं। तो हमहूँ भइया तारीफ कइ दिहन कि आज चिड़ियाघर काव चलबू देखे दरियाई घोड़ा वहाँ, हमें तो तोहरे अंदरे दरियाई घोड़ा नजर आए रहा है। बस भइया ना पूछो, जौन कुछ रहा उठाए के हथवा महिया उठाए के मार दीस हमरे मुड़ो, तब से हम बेहोश परा रहन। कसम से हम कौन गलती कइ दिहन? तारीफे तो किए रहन भइया। भइया, आपो सब बताए सकत हो कि तारीफो किए, क्यों रिसियात है? हम तारीफ कइ दिहन, बताओ यार, रिसियाइ गे मेहरारू। देखो निरहू भइया, ऐसा ही तोहरे ऊपर सवार है शनिचर, तहार दिन दशा है खराब, तो थोड़े संभर के रहा करो यार। अबहीं वही दिनवा मारि गए रहो, लेकिन फिर आज तू पिटि गयो, काव कही ससुरा के। अब यार, वही दिना बताओ, हमार कौन गलती रहा? कौनो गलती रहा हमार? आय, वो कहीं कि देखो, दाल चढ़ाई दिहन है, सीटी गिना किहो, जब 3 बज जाई तो उतार दिहो। हम गिना किहन भइया, कसम से गिना किहन, कापी लेके गिनत रहन, 1:30 बजे तक कम से कम 300 सीटी बोला रहा। लेकिन अब काव कही, ये आई तो पता नहीं काव गुस्साई गई। अब काव कही निरहू भइया, तहार कुल मिलाए जुलाए के जोड़े गाँठे ना, तहार दिनई दशा है खराब, ना हुआ तो कहूँ देखाई लियो। अब केका देखाई ली भइया, केका देखाई ली? आय, जेका लेके जाई थे, अगर ये सथवा चली जाती तो बाबा वैसे उठ के भाग लियत हैं। अब केका देखाई हम? देखो, यक जगही हम जाइत है देखावे, अगर तुम्हें विश्वास हुआ तो चलो, तुहूँ चलो, बिहान जाब हम। अरे भइया सुखवा, अरे तोका तो बहुत कमीना समझन भइया, लेकिन ते तो हमार माई बाप निकरि गए। चल भइया, कहूँ देखाए दे भइया, इतना बुरा दिन तो हम नाई देखे रहन। कौनो हमार गलती नाई रहत, तब हम पिट जाई थे आजकल। तो भइया, एक बात सुन लो, भौजी के ना बतायो, और बिहान हम बड़े भिनौखवे उठब, बस चल दिया जाई। लियो, भौजी के नाम लियो, भौजी आई गई। का भा सुखिया भइया, का भा? कहाँ तैयारी है? हे भौजी, नहीं, निरहू भइया का कुछ दिन उन खराब है शायद, बहुत कुल परेशान है। तो वह हम कहेन, चलो, जहाँ हम देखावे चली, तो तहाँ तुहूँ चला, चलो, देखाई लियो। सुखे भइया, बहुत बढ़िया सोचो, काहे से ये समय हमरे घर पर कुछ अम्मा जान बड़े चीज है, ठीक है, आमदनी कुछ होत नाई है, अब खर्चा इतना है कि काव कही, बहुत परेशान है। चलो, हमहू चलब भिनौखा।